ए जिज्जी, जिज्जी, कहाँ जात हो? यहाँ आओ। गोड़ धरित है जिज्जी। खुश रहो बहिनी दखिनहा, खुश रहो, खुश रहो। अरे जिज्जी, कहाँ जात हो? अरे बहिनी दखिनहा, बहुत देर होत है, चले दियो। ये जाइत है का नाम है बजारे, चिंकिया के फराक उराक लेक है, अपना खातिर साड़ी लेक है। और बहिनी दखिनहा, कब्बो आए दूसरे दिन रुकब, अबहीं जाए दो, बहुत लेट होत है। ठीक बा दखिनहा बहिनी। अरे हमार जिज्जी, तहार कौन लेट होत है? जब देखो तब जल्दी में रहत हो। आओ थोड़ी देर बैठो, सुताए उताए लो, ले आई पानी दाना, भेली उली ले आई, पानी उनी दी, पी लियो, तब जाओ। का तहार जैसे हमेशा ट्रेन में छूटा रहत है जिज्जी। अरे बैठ जाओ थोड़े, सखी सहेले से अपने बतुआए उतुआए नाय सूझत है, बस खाली कामे काम, कामे काम लगी रहत हो। अरे थोड़ी देर बैठ जाओ जिज्जी हमार, ट्रेनवा छूट नाय जाई तहार। ए बहिनी दखिनहा, ये समझो कि ट्रेनवे छूटत है, बिहान नाय जानत हो का हुए? बिहान का हुए हमार जिज्जी? का इतना जल्दी आन हो? का हुए बिहान? का हमार बहिनी, तू नाय जानत हो बिहान का हुए? काहे जान के अनजान बनी रहत हो? अरे दसन दाईं बताए हन तुहें, लेकिन अनजान बनी रहत हो जानबूझ के। काहे परेशान करे रहत हो दखिनहा बहिनी? अरे हमार जिज्जी, नाई जानित है बिहान का हुए, बताए दो फिर से, ध्यान नाई है हमार जिज्जी। अरे दखिनहा बहिनी, तहार गलती नाई, हमरे ही गलती है। तू तो अबहिन कलिए नैहरवा से आए हो और तुहें कैसे मालूम रहे हो दखिनहा हमार? अच्छा ठीक बा, तुहें बताए देते का हो बिहान। इहे तो हम सोच में पड़ गए जिज्जी कि ऐसन कौन बात है जिज्जी के जो हम नाई जानित है। बताओ, सबसे पहले गाँव है दखिनहा जानत रही और केउ नाई जानत रहा कौनो बात, लेकिन वह हम समझ नाई पाए थे कौन जिज्जी बात बतावत हैं जो हम पते नाई है। अब जिज्जी रहा नाई जात हमसे, अब बताए दो हाली से। नाई जानी बहिनी, जोन आपन ललकवा है, ललकवा का अदमिया सुखया, ऊ गए रहा दहिजरा पूत कमाए, और गए कमाए, फिर ओकरे बाद 2 महीना तक बढ़िया से साड़ी वाड़ी, अक्कल बक्कल, कुल सैंडल वैंडल कुल भेजवावत रहा। हाँ, हमार जिज्जी, कहाँ गए रहे कमाए सुखई भैया? अरे मारो दहिजरा पूत के, गए रहा बंगाल कमाए, और वहाँ से अरे कुल जब देखे गौवा वाली मेहरुए ललका के कि बताओ ओकर मर्दा इतना कुल भेजत है कमाए कमाए, अपने मर्दन के कुल कोसे, क्योंकि तो देखो ललका के आदमिया कुल कमाए कमाए लाए भेजवावत है, तोहरे लोग का करत हो? अब बहिनी, अब पता चला, अब का भय है। का हमार जिज्जी, हमार तो सुन के कनवा खड़ी होई गवा। हम तो सोच में पड़ गए कि का हमरे ललको के संहरिया इतना बुरा। अब कौन बात चली, पता चल गया बड़की जिज्जी? ए बहिनी, वो तो सुखया गए रहा बंगाल कमाए, और फिर ओकरे बाद ललका खातिर साड़ी, पैसा वैसा कुल भेजते रहा, वो तो तुम्हें हम बतैबे किहन। लेकिन 2 महीना बाद एक ठो बंगालिन कान का ओकरे ऊपर टोना और कुल लगा उधर पता नहीं कान का कह दे ही कि सुखया घरा वालन के चिन्हते नाई है, न ललका के न केहू के, और केहू के बात नाई मानत है। पता नहीं कुल का कह दे बाबू ओकरे ऊपर। अरे बहिनी दखिनहा, उ तो अपने बस में कैलिस बंगलिनिया, अपने बस में। अरे पहले हमहू के भरोसा नाई रहा, लेकिन ऐसे सुनत सुनत हमहू के भरोसा होई गए। लेकिन तू तो रहू नाई, गए रहू नैहरे, लेकिन हम तो पूरा सच्चाई जान गए उ बंगलिनिया के बारे में कि का भा सुखई के हाल, कौन हाल है। अरे बहिनी, हल्ला है, चारों तरफ हल्ला है ई गौवा में अपने। तू तो नाई रहू ना, अब आए हो तो अब सुनबो करबो तुहू। अब हमरे मुँह से सुनो तो अब पूरा गौवा वाले से सुनबो। जानू दखिनहा, ए बहिनी दखिनहा, तुहें तो मेन चीजिया बतैबे नहीं किहन। अभी जानत हो ललकवा जात ही दूसर बियाह करे। दूसर बियाह? हाय रे राम रे राम। हाँ बहिनी, तब का करे? कब तक अकेले ऐसे घूमी टहरी हुआ, हैं? ई गई यह बाबा, वह बाबा, सबके लगाए टोना कुल दिखाए कि का होई गया है, लेकिन उ बंगलिनिया पता नहीं कान कौन ओकरे ऊपर जादू टोना कइ दे ही कि कुछ फर्के नहीं परत है। कऊ जगह दिखाए भई ललकवा, लेकिन कुछ नहीं, कुल बबुए झाड़त पूछत है, कुछ नहीं हुआ था, कोनो असर नहीं परत है दखिनहा। और सुखया दहिजरा पूत मरघटवा, पता नहीं का का होई गया ओकरे अंदर कि का नाम है, ललकवा पहचानते ना है कि हमरे मेहरारू हिन लड़के हिन, खाली वही बंगलिनी एक बात मानत है बस। अरे बाप रे बाप, ऐसन वबा पड़े जाए, भगवती माए उठा ले जाए, न वबा पड़े। दहिजरा पूत को उन्हें कुछ सुझाते नहीं है। ये हमरे लोग के एक ठो मर्द हैं कि का नाम है, परदेस कमाए गए हैं, तो गुरिया गहना कुल बनवावत बनवावत हैं और दियत हैं और जानत बूझत हैं। और वह दहिजरा पूत चला गए हैं 2 महीने से कमाए, तो भुलाई गए हैं ललको हमरे। बताओ बहिनी, जिज्जी हमार बताओ, ये मेरुआ मर्द हुए? अरे उन दहिजरा पूत के यहीं आवे कब्बो गौवा पे ना, तो काट डारे उन्हें। दहिजरा पूत उन्हें भगवती माई उठाए ले जाए, कुछ समझ में ना आवत जिज्जी का कही जाए, लेकिन जौन अब्बे तब्बे मुँह से निकला था, लेकिन का कही, बड़े बड़कवा हुए, कुछ कहे ना चाहित उन्हें, लेकिन मुँह से निकल जात है जिज्जी, ये कुल सुने के बदिया। ए हमार जिज्जी, ए ललका एक ठो गनवा याद आइ गा, वैसे निकला है, वही मेरवा हइयो है। कौन गाना हुआ दखिनहा? कौन ऐसन गाना निकल गया जौन ललकवा पे एकदम सूट करत है? अब जब रुकी गए हैं तो सुनाई दो थोड़े से। मना करहा पुरबवा न जइहा ये पिया, हाथ कौनो के कुछहू न खइहा ये पिया, बलमू के बिगड़लस बंगलिनिया, बंगलिनिया। सीताफल खिया के मजा मरलस रे बंगलिनिया, सीताफल खिया के मजा मरलस रे बंगलिनिया। हाँ हो दखिनहा, एकदम ललकवा पे गनवा सट बैठत है, जैसे लागत है कि गनवा वालन के पता रहत है ये मेरवा होई। अब बताओ, ललकवा के साथे ये मेरवा होई गवा। का करबो बहिनी, अब जौन होई गवा तौन होई गवा, बीत गए। चलो जौन बात गए बात गए, छोड़ो। हाँ दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो सब्सक्राइब करें हमारे चैनल को और देखते रहिए विशाल कार्टून चैनल। और हाँ, लाइक कमेंट करना प्लीज और शेयर भी कर देना। बाय बाय।